पाई, समझा? समझू सोनी बिटिया? भौजी, अरे ओ भौजी। अरे, उठ गई हमार प्यारी दुलारी ननद। हैप्पी बर्थडे ननद जी, जन्मदिन पे ढेर सारी बधाई हो ननद जी। भगवान करे हमरी उमर तुहे लाग जाए ननद जी। देखा, आज तोरे जन्मदिन पे हम केतना प्यारा, केतना स्वादिष्ट हलवा बनाए ही गाजर के। ननद जी, देखा, तोरे मनपसंद के हलवा बनाए ही ए ननद जी। भौजी, तुहका हमार जन्मदिन याद रहा? आय भौजी? अरे हमार प्यारी दुलारी ननद, हम तोहार जन्मदिन कैसे भूल सकी थी ननद जी? बतावा, हर साल तोरे जन्मदिन पे गाजर के हलवा बनाई थी और गाजर के हलवा से तोहार मुंह मीठा कराई थी ननद जी, तो अबकी हम भला कैसे भूल जाइत तोरे जन्मदिन पे तोहार मुंह मीठा करावे का गाजर के हलवा से? आखिर तू ही बतावा, तू तो हमार एक प्यारी दुलारी लाडली ननद अहू ना, तो हम तुका कैसे भूल सकी थी ए ननद जी? ले ननद जी, बहुत प्यार से तोरी ताई हलवा बनाए ही, ले ई हलवा खा लिया ए ननद जी। देखियो सोनी दीदी, देखियो, अम्मा तो हमसे तुसे ज्यादा बुआ जी से प्यार करा थी ए सोनी दीदी। अम्मा हमसे तुसे रच्चो प्यार ना करती। बुआ जी के जन्मदिन पे कितना प्यारा, कितना स्वादिष्ट गाजर के हलवा बनाए बाटी अम्मा। और अपने सबके जन्मदिन पे 10 रुपए के लाए दे पौवा सूजी, वही का घोट के धइ दिया थी। जानती है सोनी दीदी, अम्मा बहुत धोखेबाज इंसान है। अम्मा बुआ से बहुत प्यार करत थी, हमसे तुसे रच्चो प्यार ना करती ए सोनी दीदी। अरे हमार बेटवा, हमार भैया, तुहे तो सारी जिंदगी हमरे लगे रहे के बा ए बेटवा। बुआ तो तोहार चार दिन के चांदनी और अंधेरा पाख ए बेटवा। एक दिन तोहार बुआ पराई होइ जइहैं, आन के घरे चली जइहैं, ओके बाद सब दिन तो तुहे हमरे साथे रहे के बाय, हमरे हाथे के हलवा बनावा खाए के बाय। जानता है बेटवा, एक दिन बहुत प्यारा, बहुत अच्छा एक राजकुमार अइहैं, तोहरी बुआ का डोली में बैठाई के लइके चला जइहैं। वही दिन से तोहार बुआ सपन होइ जइहैं ए बेटवा। ए बेटवा, जानता है, तोहार दादी नाई ना, ऐसे हम नाई चाहित कि तोहरे बुआ का एहसास हुए कि आज हमरे महतारी नाई ना। यही से बेटवा, हम तोहरी बुआ का आपन सग बिटिया, आपन सग बेटवा मानी थी। जब तक हम तोहरी बुआ का अपने हाथे से खवाए ना दी, तब तक हमरे चैन ना पड़ते बेटवा। हम तोरी दादी से मरत बियरा वादा केहे रहेन कि अम्मा, जैसे हमार दुई गेदहरा, वैसे हमार ननद नाही, हमार बिटिया यही बड़ी। हम इनका बहुत प्यार से, बहुत शौक से राखब अपने घरे। और हम तोरे दादी के वादा कैसे भूल सकी थी बेटवा? यही से इनका हम इतना प्यार दुलार से रखे ही। इनके हमें जिम्मेदारी बाय शादी कई के इनका आन के घरे अच्छी तरह से पठावे का। ए बेटवा, तोहार दादी हमसे मरत मरत पल्ले कही, दुलहिन, हमरे बिटिया के ख्याल रखियो। हम कहेन, हाँ अम्मा, हम ननद जी के बढ़िया से भरपूर ख्याल रखब। ननद जी का कबो कौनो चीज के दुख ना हुए दियबै। अरे भौजी, बहुत प्यारा हलवा रहा। जानते हैं भौजी, ऐसे हमरी ताई हलवा बनावा करा हमरे जन्मदिन पे। ए भौजी, अब हमें चला खाना लगाई दिया, हम तैयार होइ जाई, हमें स्कूल जाए के बा भौजी, नहीं तो हमें स्कूल में देर होइ जाए। हाँ बिट्टी, चला हम तुम्हें खाना निकाल दी और तू खाई लिया कि जौने पढ़े जा। ए बिट्टी। आजी आइ गया तू, चला हम तोरी ताई खाना परोस दी, खाई लिया, जानता है भूखान हुआ बा। हाँ, हाँ, काहे नहीं? खाना तो बहुत जोर भूख लागी है, खाबे। खाना जल्दी परोस के लावा, हमरे मारे भूख के रहाई से नाई ना। और जानती है, देखा, ठंडी में तू सुबेरे सुबेरे नहाए के खाना बनावत हू, सारी टहल करत हू, जाड़े के मारे सर्दी लाग जाए, बीमार होइ जाबू। यही ता तो इतना एक स्वेटर लावा ही। जानती है, बिहान से काम किहू स्वेटर पहिन के। चला ठीक है जी, बहुत बढ़िया किया तू हमरी ता स्वेटर ले आया। बतिया सही है, हमरे लगे स्वेटर नाहीं रहा, जानता है। या हने लिया स्वेटर लइ जा रखा, खाना लावा निकारा खाई। चला कौनो बात ना, ना स्वेटरवा त लइ आवा है, लेकिन हमरे ननद जी के स्वेटर पुरान होइ गया बाय, उनका स्कूल जाए के रहत पढ़े, चार मनई के बीच में बैठे के रहत, नीक से ना पहिन के जइहें त मनई कहे, "हे देखा पुरान पुरान स्वेटर पहिन के आई बाटी।" अब हम ना पहिनबै स्वेटर, अपने ननद जी का दइ देबै, बहुत बढ़िया रहे। नहीं तो हमार ननद जी वह पुरान पुरान स्वेटर पहिन के जइहें, से नवा नवा पाई हैं पहिनिहें बेचारा। हमें तो कौनो बात नहीं ना, जैसे अबहीं तक का फटहे पुराने में बिताएन, काम चलाएन, घर में रही थी, कवन हुआ हम पुराने फटहे पुरान पहिनब तो कौनो दिक्कत नहीं ना। अब ननद जी स्कूल में जात ही, चार मनई के सामने केतना केतना केस केस घरे गेदहरा हुआ आवत है, उनका नवा चाही पहिन के जाए का। स्वेटर पहिनिए तो हमार ननद जी पहिनिए बस, हाँ नहीं तो। ए जी, तू बैठा, हम खाना लगाइत है, जानता है। ए जी, खाना परोस देन, अब खाइ लिया जाना। अच्छा, तू ई बतावा, तू खायू कि ना खायू अबहीं? हमहीं का परोस दू, हम खाइ ली। ना खाए हुआ तो आओ, दू जने खावा जाए यहीं बैठ के, जानती है? हाँ। अरे नहीं, नहीं, हम खाए ले है जी, तू खाइ लिया, हम खाना खाए ही, जानता है कि हम खाए ली थी सबेरे में। चला ठीक बा, फिर हम खात ही आए। ए जी, एक ठी बात कही, कहा तो कही। हाँ, हाँ, काहे नहीं? कहा, कवन बात या कहवैया बाटू, आए? हम ई कहत ही ना कि ननद जी की ताईं कहूँ लड़का वड़का देखत है कि नाय? अगर कहूँ मिल जाए लड़का नीक, बढ़िया, अच्छा घर दुआर, तो देख के कहूँ शादी वादी ननद जी के कइ दीन जाए। अब उनका शादी करे के उमर होती है धीरे धीरे, जानता है जी। कहाँ ले अपने घर में बैठाए रहबा जवान जहील बिटिया। अरे यार, तू जानती है, पंडित जी का हम रिश्ता देखे के ताईं बातचीत चलाए ही, कहे ही, लेकिन जानती है, लड़का वाले मुँह खोल के दान दहेज मांगत हैं। बिना रुपया पैसा के, बिना दान दहेज के कैसे शादी कइ दीन जाए, बतावा? रुपया पैसा रहे तबे तो शादी कीन जाए। और जानती है यार, नहीं के हमरे लगे तनी रुपया पैसा नाई ना कि अपनी बहन के कन्यादान कइ सकी थी। हमें तो कबो कबो ऐसे लागत है ना कि अपने अम्मा के दीन वचन हम पूर न कइ पाउब। जानती है, यस समय यस हालात हमार तोहार होइ गे बाय। ए जी, तू काहे एतना आपन जीव छोट करत बाट्या? आपन जीव ना छोट करा। जोड़ी तो भगवान ऊपर वाले बनावत है। अगर जब ननद जी के शादी भगवान लिखे होइहें अच्छे घरे, तो जरूर अच्छे घरे होए। परेशान ना हुआ, तू चिंता ना करा, ननद जी जरूर एक ना एक दिन, हमार दिल कहत है, वो बहुत बड़े घरे उनके शादी होए, बहुत बड़े घरे के पतोह बनिहैं, जानता है? हाँ, लेकिन का करी यार, नहीं के हमें तो चिंता करइन का बाय। जानती है, जब रुपया पैसा न रहे तो कहाँ से कन्यादान करबे? मान तई हमें सदिये मिल जे, जब पैसा न रहे तो बहन के कन्यादान हम कहाँ से करबे? हमें बड़ी टेंशन होती है। चला ठीक बा, जौन हुए तौन देखा चाही बा। खाना खा लिया, सोचा जिन। चला खाए के आराम करा। तू सोचे लागत फालतू में। ए जी, तू इतना बड़ा मनई बाट्या, आए? हम तुसे इतना प्यार करी थी, हम इतनी गरीब यही, हमार भैया भौजी हमरी शादी में कुछ न दे पइहैं जी। तोहारे अम्मा कहा जनी शादी के टाइम ईमानदारी करे कि ना ईमानदारी करे, हमें पसंद करे कि ना पसंद करे, आए? हमरे तो कानी काहे बहुत डर लागती है, जानता है? अगर शादी न होए तो एका जान ले हम तो जीते जी मर जाबे। तुसे इतना प्यार करी थी हम कि हम का बताई, हम तोरे बिगर नाय रह सकित जी। अरे यार, तू चिंता ना करा, जानती है, हम अपने घरे जाए के अपने अम्मा से बातचीत चलाउब। भले हमरे घरे के मनई, हम बड़ मनई यही, हमारे अम्मा बड़ मनई हैं, लेकिन हमरे जिद के आगे हमारे अम्मा झुक जइहैं और जरूर तोरे घरे रिश्ता लेके अइहैं। जानती है, तोहके देखे हम आउब तोरे घरे, तू परेशान ना हुआ। ठीक है जी, जब तू अपने घरे जाबा, शादी की बातचीत चलउबा, तोहारे अम्मा मान जइहैं, तो जरूर तू हमरे घरे आया हमका देखे। अगर हमरे साथे तोहार शादी ना होए, तोरे साथे अगर हमार शादी ना जीते जी मर जाबे। शादी तो करब तो तू ही से करब, नहीं तो हम शादी न करबे, जानता है? हाँ, हाँ, बस चिंता ना करा, हम आजे जात ही, आजे अम्मा से बातचीत चलाउब। अगर हमारे अम्मा मान जइहें, तो बिहाने हम तोरे घरे आउब, तूका देखे। और बहुत जल्दी हम शादी करे वाला ही तोरे साथे। तू टेंशन ना लिया एकदम, जान गऊ? ठीक है जी, फिर बहुत जल्द हमरे घरे तू रिश्ता लेके आया। अच्छा। चला ठीक बा, हम तोरे घरे बहुत जल्दी रिश्ता लेके आउब शादी के, तू चिंता ना किहू बस। देखा रजनी, इतने बड़े घरे से तोहरे ननद का रिश्ता आवा बा, और हमार एकलौता एक बेटवा बा, जानती है? और हमसे और तूसे देखत या कौनो मेल जोल ना खात बा, कहाँ हम और कहाँ तू। और जानती है, लेकिन बेटवा के जिद के आगे हमें ई शादी मंजूर बा। शादी में एका जान लियो, जितना रिश्तेदार, जितना मेहमान आवे, बारात, उनके अच्छी तरह से खातिरदारी तुम्हें सबका करे के पड़े। बिना खातिरदारी के छुट्टी नाय ना, इज्जत सबके बनावे के पड़े, कौनो ऐसे बेइज्जती नाय होए के चाही बस। अब रात के खाना पीना बढ़िया नंबर 1 के फर्स्ट क्लास खाना बनवाया, कौनो इस चीज में हमार बेइज्जती नाय होए के चाही बस, कि हे फलाने खिया गए हैं समधियाने में, फलाने के बाराती गए हैं, ये खान भरा, वह खान भरा, पानी ना पाए, खाना ना पाए, यका कौनो बरतिहन के मुँहे सुनी न बस। अरे अम्मा जी, तू परेशान ना हुआ, तू चिंता ना करा, हम अपने ननद की खुशी के ताई ना कुछ भी कर सकी थी। हम जितना बाराती लोग आई हैं, सबके अच्छी तरह से खातिरदारी करबे। ये अम्मा, तू टेंशन ना लिया, सिर्फ तू शादी के दिन धरा, कब शादी हुए वाली बा। जितना हमरे घर रिश्तेदार आई हैं, बाराती लोग आई हैं, सबके बढ़िया से अच्छी तरह से स्वागत करबे। खवाओ पियाओ, उठाओ बैठाओ, बढ़िया से ओका इज्जत देबे। जानती है अम्मा? अच्छा तो फिर चला ठीक बा, हमें इजाजत दिया, हम हो जाए अपने घरे। अच्छा, खूब बढ़िया से धूमधाम से तैयारी करा शादी के। नमस्ते भैया, नमस्ते भौजी। नमस्ते भाई साहब, नमस्ते। अच्छा ये बेटा, अब देख भा हुआ लड़की तो चला चली घरे, जान गया? हाँ माँ, चला चलता ही, चला। देखा रजनी, वो सब केतना बड़ मनई बाटे। का जानी शादी मा उनके सबके मान सम्मान अपने सबही कइ पावा जाए कि ना कइ पावा जाए। हमरे तो बड़ी डर लागती है, जानती है रजनी। और जानती है, ऊपर से ठंड के मौसम इतना तेज बाटे, हमार कमाहू धमाही ना कहूँ शुद्ध चलती है। हमरे तो डर लागती है, ऐसा न हुए लड़का वाले के सामने अपने सबका बेइज्जत होए के पड़ जाए। आए रजनी। ए जी, तू चिंता ना करा, जानता है, ननद जी के शादी के तैयारी करा, सब भगवान ऊपर वाले पार करिहैं, जानिया। तू 2 मिनट यहीं रुका, अब हम घर से आवत ही, जानता है। ठीक है, हम तोहार इंतजार करत ही, जा। हे भगवान, करी तो हम का करी? ये तनी तनी रुपया हम कहाँ से इकट्ठा करी अपने बहिन के शादी की ताई? शादी तो हम ठान लेहन, लेकिन रुपया तो हमरे लगे एक्को चवन्नी नाई ना। हमरे बड़ी डर लागती है। हे भगवान, तू ही पार किहा हमाए। इज्जत अब तोहरे न हाथे में बाय, बचाए लिया प्रभु। ए जी, जानता है, ई हमरे शादी का झुमका आटे। एका आज तक हम सिरजि के रखे रहेनी। लई जा, एका बेच के ननद जी के शादी के तैयारी करा। रूम धूम से हम अपनी ननद के शादी करबे, जाने? ए रजनी, ई का कहतिया हा तू? हम अपनी मेहरारू के शरीर पर के गहना बेच के तो हम अपनी बहिन के शादी नाय कर सकित। जानती हा रजनी, ई कबो नाय हो सकत। हमरे हिम्मत नाय न कि हम तोहरे शादी के गहना बेच के तो हम अपनी बहिन के शादी करी। हे जी, तुहे हमार कसम, जानता है, हमरे शादी के झुमका बिक जाए तो बिक जाए, कौनो बात नाय ना, लेकिन हमरे ननद जी के शादी तो बढ़िया से होई जाए। हमार ननद जी सही सलामत इज्जत लेके अपने ससुरे तो चली जइहैं, ऐसे बड़ी हमार कवन बतावा नाव हुए। ऐसे अच्छा हमें नाव ना कमाए के बा, बस अपने ननद के हाथ पीला कइ के हम उनका भेज दियान के घरे, बहुत बढ़िया बा। ठीक है रजनी, जब तू इतना जिद करती है तो हम लई जात ही ई झुमका बेच के बहिन के शादी के तैयारी हम पूरा रूम धूम से करब। कुछ समय बाद। हे नंदोई जी, हमरे ननद के ख्याल रख्या। हम अपनी ननद का बहुत लाड प्यार से पाले ही। इतने रूम धूम से शादी केहेन इनका हम तोहरे घरे विदा करत ही, तो हमरी ननद का ख्याल रख्या नंदोई जी। वैसे तो हम तोहरी बराबर मनाई ना, लेकिन जवन कुछ हमसे गलती भई होए, हमें माफ किहा नंदोई जी। लेकिन हमरे ननद जी का कबो न करी ताई सताया कि तोहार भाई भौजाई गरीब है, तू गरीबे घरे के बिटिया अहू। हमार ननद जी बहुत अच्छी बाटी, जानता है नंदोई। ये भौजी, तू चिंता ना करा, हम इनका बहुत अच्छे से ख्याल रखब। इनका कौनो चीज के दुख तकलीफ हम हुए न देबे। जानती है भौजी, हम दुइ जने साथ जिए मरे कसम खाए ही। हम काहे के ताईं प्यार केहेन इनसे, जिंदगी बितावे के ताईं प्यार केहे ही ना। तो ये भौजी, तू चिंता ना करा, हमार इनके साथ कबो न छूटी। अरे हमारी भौजी, अरे हमारी भैया, हमारे भौजी बचपन से हमका पाली पोसी आज विदा कई देत बाटी। अरे हमारी भौजी, अरे हमारी बहिनी, अरे हमारी गुड़ुई, चली जात बाटू ननदी, हमारे घरा सून कई के। अच्छा ए रजनी, रोवा न, पगलाती है का? काहे रोवती है? अब विदाई करा बिट्टी के, जाए अपने ससुरे। जानती है, रोवा ना। तई देरी हियाँ रहिए, तई देरी तू रोबे करबू। ऐसे अच्छा विदाई करा, जाए अपने घरे। फालतू बात खत्म करा। अरे प्यारी प्यारी हमारे नईकी भौजाई, आओ, हमने इतने बड़े घर में तोहार स्वागत आय भौजी। बाप रे, इतना बड़ा घर, ई तो जैसे राजमहल देखात बाय घरा। हियाँ तो एसी, कूलर, हीटर सब लाग बाटे। हमार नैहर केतना गरीब है, हम तो बड़े घर के रानी बन गएन। हमार तो एकदम से किस्मत चमक ही गए। नौकर चाकर सब कुछ लाग बाटे, हमें कौनो टेंशन नाय न अब। नाही तो वह गरीब नैहरे से चली आइन जाना बहुत बढ़िया भा। नैहरे में रहन जब तक सब दिन गुर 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 कांपत रही। जब से ठंडी आई यही जान लिया, कहियो सुख से न दमदान होबे, कहियो दमदान होई। अब हियाँ बढ़िया सुख के चैन के नींद आए हमरे। सोफा सेट बिस्तर बढ़िया गोल गोल गद्दा लाग बाय, बहुत बढ़िया हम घरे में जान लिया पड़ गएन। ए बिटिया, अब दुल्हन के आरती उतार लिहू, ले चला दुल्हन के घरे में बैठावा। दुल्हन चले कमरा में अपने आराम आराम करे। इतनी दूर से आई बाटी, थकी मानी होइहैं, जानियो। अरे हाँ हाँ अम्मा, चिंता न करा, बस लई चलत ही भौजी का घरे में का, काहे परेशान है? का हो भैया, अम्मा तो और अगतानी है ना? का अम्मा, तू फिर से ये सूखे नून रोटी मिर्चा हमें दे दू झूरे खाए का? हम ना खाब। हाँ, एक तो ठंडी में जाड़ लागत बा, दूसरे तू यह सूखी रोटी हमें बासी खवावती है का अम्मा? हम खाब ना हो। मनई का ठंडी के मौसम चलत बा, कुछ अच्छा अच्छा नीक नीक बनाई, आलू पराठा बना लिया करा अम्मा, चाय बना लिया करा, पकौड़ी बना दिया करा। तोहार कुछ ना बनावे के मन कहत नीक नीक कि नीक नीक बनाई, हमरे सबई खाई। अरे गोलू, तू तो हमार समझदार बेटवा हुआ भैया। खाइ लिया जौन बा, जिद नाय करे के चाहिए बेटवा। जौन बना बा सुख रूख खाइ लिया भैया। तू तो जानत हा बेटवा, ऐसे तो घर के हालात सही नाय ना, गरीबी आई बा, कुछ रत बटत नाय ना, तो काव बनाए दी नीक नीक। ये बेटवा, जब घर में पैसा कौड़ी रहे तो नीक नीक बाजार से लाउब तो बनाए बनाए खवाउब भैया। अबहीं जब तक मुसीबत ही है तब तक जौन मिलत बा सुख रूख इहे खाए बेटवा। अब काव करबा, कहाँ से लाई हम तोरी ताई नीक नीक खाना बनाई खवाई? खा लिया हमार बच्चा, खा लिया हमार बेटवा, खा लिया, खा लिया। तोहार बाबूजी गए हैं कमाए, अब कमाए के लइके हैं, ढेर ले रुपया लइके हैं, तोरी ताई हम नीक नीक बनाउब, तो तू खाया, खा के पानी वानी पी लिया। तक ये भैया, अब काव करी बेटवा? हे भगवान, ई का भा जीतू है? ई कैसे भवा? कहाँ चोटान्या तू इतना? अरे यार, का बताई, नीचे से ईंटा उठाएन, एक ईंटा सड़क गवा, सारा ईंटा हमरे ही मूड़े पे गिर गवा। यही से चोट खाई गएन ये रजनी, बहुत ज्यादा सर पे चोट लाग गए बा, जानती यहाँ। ए जी, तू बैठा, हम जात ही लावत ही हरदी तेल, तोहे लगा दी थी, तोहर दर्द कम होइ जाए, जानता है जी। तू तो बहुत बुरी तरह चोटाई गा बाटे। हे भगवान, ई कवन ग्रह हमरे पर, हमरे घरे पे, हमरे आदमी पे डारत हा भगवान। आखिर गरीब मनई खाए कमाए काहे नाय देत हा प्रभु? हे भगवान, एतना तो चोटाइ गए कि हम का बताई। तोहर अखिया अखिया एकदम करिया होइ गए बाजी। हमरे तो देखे बड़ी डर लागती है। तोहार अखिया अखिया का जानी कैसे एकदम करिया होइ गए। एतना तो चोटाइ गया। आखिर कैसे तोहरे मुड़वा पर ईंटवा गिर गवा? तू जान नाय पाया हा। अरे यार, अब हम का बताई तुसे, का हम जान के गिराए लेहन? एक ठी हमरे साथे जान लिया धोखा होइ गवा। हम जान ना पाएन, जस ईंटा खुसकान, बस खरखर खरखर सारा ईंटवा हमरे ही मुड़वा पर गिर गवा। अब हम बहुत ज्यादा चोटाइ गया ही, हमरे सीना पर चोट लाग गई बाय। अब हम तोहार दवाई करावे में पैसा कहाँ से लाई? हमहीं जल्दी जल्दी ननद के शादी केहेन, सारी रुपया उधर सब खर्चा होइ गए। अब हम कैसे कहाँ से लाई तोहार दवाई कराई जी? कैसे मदद मांगी? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, जानता है? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम करी त का करी। ए रजनी, तू चिंता ना करा यार, सब भगवान ठीक कइ देइहैं। तू ही तो कहत रहू भगवान सब ठीक करत है ना, तो भगवान सब ठीक करिहैं, तू चिंता ना करा। हम नीक होइ जाब रजनी, जैसे चोटान ही ना वैसे हम नीका होइ जाब, तू परेशान ना हुआ। अरे पतोहू, पतोहू, ई बतावा, ई तोहार भिखारन भौजाई गरीब बिगर हमरी इजाजत के कैसे घर में हलि आई? हम तो इनका बलायो ना रहन, इनका पूछो ना रहन तोरे गोद भराई में। हैं? इतना अच्छी खासी गोद भराई चलत रही, आइके हमार मूड खराब कइ दिहिस। न जानी कहाँ के मांगतिन भौजाई बा तोहार। अरे अम्मा, इनके कपड़ा तो देखा कौनी मॉडल है। जान पड़त बा 2-4 महीना धोती साड़ी छाटी धोई न रहे। न जानी कौनी मॉडल भई बाटी है, जैसे मंगतिन देखात ही। हे भगवान, जब तू इतनी गरीब रहू, गंवार रहू, तो तोरे समझ में ना आवा कि हमरे ननद के इतना अमीर ससुराल है, हुआँ कौनी मॉडल जावा जात, कौनी मॉडल ना जावा जात, जैसे पाऊ वैसे मुँह उठा के चली आऊ जौन, न जानी कहाँ भीख मंगी न। अरे बहिनी, हम ना जान, बड़ मनई खिया हमार कौनो कदर ही न हुए, नहीं तो हम ना आइत, हमसे गलती होइ गए। हम जात ही, लौट जाबे ही पहले, हमें माफ कइ दिया। ये भौजी, ई कवन तरीका है तोहार? तुमका यह तरह से हमरे ससुरे ना आवा का है, जौनी मॉडल फटीचर बन के आई बाटू। जान गऊ, इतने अमीरे खानदान के हम पतुआ, तुम्हारी हमार 5 मिनट में इज्जत माटी मिला दिहू। जा, ये तरह शर्म लिहाज ना लगावत हमरे खिया। अरे अबहिन का हाथ किंची नीक के आई हो तू बन ठन के। जानती है हमारे पे बढ़िया गोद भराई के रसम चलत रही, मारू तू बेकार के ये धई दिहू। बतावा, तोहरी वजह से हमार सास, हमार नंद हमें कितना कितना बोली है, हैं? ये तोरे लाज शर्म ना लाग? जा भौजी, अब तुम्हें हम का कही? अरे ननद जी, हम ना जानत रहन कि तू माई बने वाली बाटू। एक आखर बतायो काहे नाई ननद जी तू हमसे कि भौजी हम माई बने वाली अही। हाय ननद जी, जब से शादी कइके आयु, एक्को दिन फोन कइके हाल चाल ना लिहू। एक्को दिन फोन कइके तो हाल चाल तू तो लेहे हुआ। हाय ननद जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई जौन तोहरे खिया चली आइन यही खान। हाँ, का करे तुहे बताई, का करे बताई? अब हम तुहे बताई कि हाँ भौजी हम माई बने वाली है, तो तू अपने वही गरीब खाने घर में लई जाए पाई, हाथ धोए के पीछे पड़ जा तू हमरे। तो हम तोरे गरीब घर में नहीं जावा चाहित, जानती है भौजी? हम इतने अमीर घरे के पतोह ही, इतने अमीर घर में हमार शादी विवाह भा बाय, हम ही इतने अमीरे घरे में बाटन, हम तोरे गरीब घर में नहीं जावा चाहित, हम तोरे गरीब खाना में, हमरे बस के ना नहीं भौजी। जानती है भौजी, अब हम तोरे गरीब झोपड़ी में नहीं जावा चाहित, एका जान लिहू, हम अपने ससुराल में बहुत खुश ही, जान गऊ। हमरे खिया आना जाना एकदम से तू बंद कर दू। आज के बाद देखाए न पड़ी, ओका जान लिहू तू। जतरी जल्दी हो सके, वतरी जल्दी तू हमरे घर से चली जा। एका जान लिहू भौजी बस। हाँ। हाँ ननद जी, तू सही कहती है, हम तुरंत चली जात ही। हम आज के बाद तोहरे घरे मुँह न देखाऊ। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बहिनी, जवन हम चली आइन तोहरे खिया। हमें माफ कियो ननद जी। हमें माफ कियो ए अम्मा, कौनो गलती भई होए हमसे तो हम तुसे हाथ जोड़ के माफी मांगत ही। हम तो आइन कि हमार मनसेधू के चिंता के मारे लकवा मार दिहिस, उठ बैठ ना पौते, खटिया पर परे परे सब कुछ उनके होत बाय। ननद जी हमार, इतने बड़ मनई के घरे में बाटी, हमार कुछ मदद कइ दइहें रुपया पैसा से, लेकिन हियाँ तो हमरे ननद जी के अलगे न रौला बाटे। कहा नहीं ना, गरीबे में केहू ना साथ देते, केहू साथ देत हुए। हम जाते ही चली जाब। हे जी, जानता है, ये दुनिया में जेकरे धन बाय, ओके इज्जत बाय। जेकरे धन नाय ना, ओके कौनो इज्जत नाय ना यही समाज में। जानता है जी, हम तो अपन सारी जिंदगी जौने ननद ताईं न्यौछावर कइ देहन, वही ननद आज हमका धक्का मार के भगाए दिहिस। अपनी ननद की ताईं का का नाय कइ डारन कि खुश रहे, इनके अच्छे घराने में बियाह करी, ये बढ़िया सुखे में रहे। लेकिन उनका तो सुख हियरन, तो हम इनका लात मार के भगाई। मुला ए जी, जानता, बहुत होइगा हमरी जिंदगी खेलवार, अब ना होए देबे। अब हम सोच लेहन कि जवन करब, अपने बलबूते करब। हम तो ननद जी के खिया गए रहन मदद मांगे ताईं कि हमरे आदमी की तबीयत नाय सही बाय, हमरे आदमी के चिंता अफसोस में लकवा मार दिस। मदद कइ दइहें, दर दवाई करा लिए, मुला केउ नाय हमार सहारा दिस। तो अब हमें सहारा भगवान दइहें बस। भगवान के भरोसे सब छोड़ी ताईं मेहनत कइके हम तोहार दवाई कराउब जी, तू चिंता न किहा। अरे रजनी, सुबह के 4 बज गए बाटी, अब तो सिलाई बंद कइके सोई जा रजनी, नहीं तोहार आँख पिराए, तोहार मूड़ पिराए, बहुत परेशान न हुआ ए रजनी। ए जी, तू सोई जा, तू परेशान न हुआ। हमार तो नींद, हमार तो चैन भगवान कहिए छीन लीन। हमें ई लहंगा सुबेरे तक तैयार कइके दिए के बा, पाँच ठी ब्लाउज तैयार करे के बा। अगर सोई जाब तो हम कब तैयार करब? आय, हमरे नींद नाय लागती है, हमें सिए दिया, तू सोवा, जाने। रजनी, तू हमार बात माना, अगर तुहू बीमार पड़ जाबू तो का होई बतावा? के हमार तोहार सेवा करे, के हमें तुहें देखे? हाँ रजनी, तू अपने शरीर का ध्यान दिया रजनी। दिन में सी लिहू, सोई जा थोड़ी देर की ताई। अच्छा चला ठीक बा जी, तू जिद करत बाटे ना, तो अब हम बंद करित है, घबरा ना। बस 2 मिनट और रुक जा, हम बंद कइके सोवे चलत ही। बस तैयार होइ जाई लहंगा, तैयार कइके बस हम सोई जाबे। ब्लाउज फिर सवेरे उठ के तो सिलबे, जानता है जी। अरे वाह रजनी, कमाल के कारीगरी करती हो तुम। इतनी बारीकी से तुमने इतना सुंदर लहंगा बनाती हो। अरे वाह रजनी, तुमने तो कमाल कर दिया रजनी। इतना सुंदर लहंगा तो कोई डिजाइनर भी नहीं आज तक मुझको बना के दिया है, जितना अच्छी डिजाइन बना के तुमने इस लहंगे में दी हो मुझे ला करके। इसीलिए रजनी, अब मैं तुम्हें आधे हिस्से का पार्टनर बनाता हूँ, ठीक है रजनी? जानती हो रजनी, ऐसे एक से एक तरह तरह की डिजाइन हमको लहंगा का बना के दो, और तुम्हारे हाथ का लहंगा बनाया जितना भी बिकेगा, उस पैसे का आधे आधे के हिस्से का पार्टनर हम दोनों होंगे, ठीक है रजनी? महीने का नहीं कमाएंगे हम दोनों मिलके, तो लाख 1.5 लाख का महीना कमाएंगे इस लहंगे में। नहीं जाएगा तो एक लहंगा 10,000, 15,000, 20,000 तक तुम्हारे हाथ का बनाया लहंगा हमारे शोरूम में बिकेगा। जान रही हो रजनी? अब आज के बाद हम तुम दोनों आधे आधे हिस्से का पार्टनर। ठीक है भाई साहब, जब हमारा लहंगा बनावा आपका पसंद आए, आपके शोरूम में बिक्री बा हमरे हाथे के लहंगा बनावा, तो हम आपका लहंगा बहुत अच्छा अच्छा बनाए के देब। ए भाई साहब, आप बेचें, हम कोशिश करब आपका एक से एक डिजाइनदार लहंगा बनावे का। कुछ समय बाद। ए कुलक्षणी, जा निकल जा हमरे घर से, हरामजादी। हमरे बेटवा का खाई गयू, अब हमरे घरे तोहार कौनो रिश्ता नाय ना। न जानी कहाँ का कुलच्छनी रहू कि हमार बेटवा तोहरे उते खतम होइगा जवन। तोहरी ताय यह घर मा कौनो जगह नाय ना। हमरे घरे कबो आवे कोशिश ना किहू, एका जान लिहू। जहाँ मन कहे जा चली जा, बूड़ भहरा के मर जा, बहि बिलाई जा, लेकिन हमरे घर मा तोहर जगह नाय ना, एका जान लिहू बस। हे सासू अम्मा, हम तोरे हाथ जोड़ी ता, तोरे पैर पड़ी कहत हुआ, लेकिन हमें घर से न निकारा ये सासू अम्मा, अब हमरे केहू नाय ना सासू अम्मा। तोहका तो हम अपन माई जानत रहे। हे सासू अम्मा, हम कहाँ जाबे? हमें रहे दियो ये घर मा, भले नौकरानी बनाए के रखियो, लेकिन हमें रहे दियो सासू अम्मा, हमें घर से न निकारा। अरे सासू अम्मा, हम पे ना तरस खा, लेकिन अपने नतिया पे तो तरस खा। ये घर के वारिस आटे, ये घर के वंश, ये सासू अम्मा, हमें घर से न निकारा सासू अम्मा। जहाँ मन कहे तहाँ लइके चली जा, लेकिन हमरे घरे कोशिश न किहू आपन मुँह देखावे। बस यतइन हमार तोहार इज्जत, यतइन हमार तोहार भलाई बाय। बस एका जान लिहू, वहीं हमार बेटवा खाए लिहू, वहीं हमहू सबका तू खाए जाबू। ऐसे अच्छा तू चली जा, हमार वंश लइके, हमरे घर के वारिस लइके, यहू तू लइके जा, हमें जरूरत ना ना। जैसे हमार बेटवा चला गा, वैसे सब केहू हमरे घर से चला गा। अब तोहर सबका जरूरत ना ना, जा। भौजी, हम जेतना तोरे साथे अत्याचार किहे हई, ओकरे बाद तो हम माफी के काबिल ना है ना भौजी, लेकिन हमें माफ कइ दे ए भौजी, तुसे हाथ जोड़ के माफी मांगी ता, हमका माफ कइ दे भौजी। जानतिया भौजी, ठंडी के मौसम मा हम एकदम से बेआसरा होइ गए हई। ये अपने घर मा हमें थोड़ी सी जगह दे दिया भौजी रहे का। हम अपन लड़का लेके कहाँ का जाई? हमारे आदमी खतम होइ गए, तो हमार बूढ़ा घर से निकाल दी हमका। हे भौजी, हमार घमंड सब चूर होइगा। हम नाई जानत रहन भौजी, हमरे साथ ऐसे होइ जाए। जानतिया भौजी, तोहर सब के हम जूठन कूठन खाए के कौनो कोने में पड़ी रह, जिंदगी बिताए देबे। लेकिन ये भौजी, हमें घर से न भगाई भौजी, हमका रहे दिया अपने घरे में है मोर भौजी। अरे ननद जी, यस काहे कहतिया बहिनी? तोहरी ताईं तो हरदम हमरे घर के दरवाजा खुला बाय। जानतिया ननद जी, भले तू हमें चाहे जौन सोचा, लेकिन तू हमरे घरे का लक्ष्मी है वे ननद जी। जानतिया, तू हमरे घरे आई बाटू तो हम तोहार अपमान ना करबे। तूका जय दिन मन कहे तय दिन हमरे घरे रहा, हमें कौनो टेंशन नाय ना। भगवान जिंदगी हमार सुधार दिहिन, बस यह तना तो हमरे खुशी के बात यह है कि हमार दिन लौट आवा। जानतिया ननद जी, तू आई बाटू हमरे घरे तो हमरे घरे रहा, हम तुहें भगावत नहीं ना। चला तू खा, कुछ खाना पीना खा, और लावा लड़का हमें दिया, हम एका कुछ पहिनाई ओढ़ाई। ऐसे ठंडी में लइके चली आई बाटू, टुकरा ओढ़ाई बेचारे का, देखा तो सुअवता है। ए भौजी, का करी, ऐसे हमका भगाइन दीन सबई, जैसे रहन वैसे हमें आवे के पड़ गवा। का करी ए भौजी, हमार बहुत बुरी हाल है भौजी। बाबा ना, चिंता ना करा, हमरे घरे कौनो दुख नाई ना। भगाए दीन सब जनी तो हमरे घरे रहा, जैसे दुई लड़का हमार खात हैं रहत हैं, वैसे तू हमार लड़का अहू। जानतिया, सब दिन तो तुहें पाल पोस लायन, ना उबियानन, अन के घरे पठाई देन तो तोका उबियाई जाब हम, राखब ना, तोका राखब हम। ए बहिनी, चिंता ना करा, जौन कुछ गलती होइ गए, जाए दिया, हम भुलाई गए उ गलती। का बा, भगवान हमार जिंदगी सुधार दीन, बस और हमें कुछ नाहीं चाहिए अब। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाया। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो, राम राम।